काका, रच के रुको। का भैया? काका, हमें इमरजेंसी आ गया, हम जात है कुटहन। अब हमें आवत काका साँझ होइ जाए, इहे रच्चा ध्यान दिहे काका, पिटियाए के धनवो कुल हमरे घरे पहुँचवाए दिहे। और सँझवा लाइब तब मजूरिये देब काका। ठीक भैया, जा, रच्चो चिंता जिन किहे, जाना भैया, हम तो बाटी ने। अरे काका, हमें आपके ऊपर पूरा विश्वास बा, इतने में सबसे बुजुर्ग आप ही है, यही नाते हमें पूरा विश्वास काका, जिम्मेदारी से आप काम करबे। ठीक भैया, जा। पहुँचवा दिए, हम साँझ मजूरी दे दिए, बाद घरे पहुँचवा दिए। ठीक बा, ठीक बा, जा। जाई? जा भैया, जा। ठीक काका। हे, हे सुना, बंद करा पहले पिटबवा। जा, जा पानी पी ले जा, तब तक हम पीटत है, हाँ? हाँ, जा पानी पी ले जा। और सुना, पनिया मऊक लेता आओ, जा एक लोटा। क्या बात है सर? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हाँ, हेलो, ननका, कहाँ बाटे? हाँ, ठीक, ठीक, बैठ, बोरी लेके आओ भैया, खेतों में बाटी, धान पीटत है। हाँ, ठीक बा, ठीक बा, चल जल्दी के। क्या बात है सर। का भैया, आई गए? हाँ। अच्छा, ठीक बा, जे घरे तई। ठीक। काका से बताए ना कि पैरवो बान्हे के बाटे, और वह पैरवो न बान्हे, जइहीं चला जइहीं घरे, पहले बताए आई तबे खुटहन जाई। ये बड़ी अच्छी बात कही आप। लेकिन ये साला कर क्या रहे हैं? चिउरा भरे के भर ले है, चलत है, उखियन धाई दे, साँझवा उठाए ले जा। क्या बात है सर। का काका, ई क्या करता है राजू? भैया, ऐसा धान लगाए नाई रहे, सोचे थोर चिउरा भरे के धई ले। अरे राजू, धान नाई लगाए रहत, माँगे होता, हम देइत ने तो हैं, पुरान मनई रहा हमार। कहो राजू, तू बुढ़ाई जाए चोरी करबे? तोरे राजू शर्म आवे चाही। ऐसे चोरी करबे, ये तोहार लड़के बच्चा सीखिए राजू। ये बड़ी अच्छी बात। मोर भैया, हाथ जोड़त ही, गलती हाथ का जोड़ता है राजू, पुरनिये होई के तू हमसे हाथ जोड़बे? कहो राजू, मरे जोगा आइ गया, लाज के कुछ ले जाबे, चोरी के काम चले। माँगे होता राजू, चार छह बीघा लगाए रहे, तोहें चिउरक न देइत। बात तो सही है। भैया, हाथ जोड़त ही। हाथ जिन जोड़ा राजू, का कहे। अरे, हम तो जात रहे, सोचे ही पैरवा बान्हे कह दे, पैरवा बन जाए, नाहीं तो हम तो निकरा रहे, चला जाए, पता न पाए। बात तो सही है। बताओ, तोहरे भरोसे कुछ छोड़ के जाए ले आए बा। ये बड़ी अच्छी बात। भैया, हाथ जोड़त ही। फिर राजू हाथ जोड़े वाली बात करता है। केहू से बता जिन भाई, नाहीं त हमका केहू बलइही न भाई धान पीटे भी। अरे राजू, हम केहू से न बताइब, लेकिन ई काम छोड़ दिए। बात तो सही है। जात है, और मनइये कहाँ गए? भैया, कुल मनइये गहन पानी पिए। अच्छा, बुलावा, पिटियावा, हम जात है। जाई अब? जा, जा, ठीक। जात है, हम अपने बाबू के पठाई भी बैठी हैं। सोचे पुरनिये हैं, का करे, गाँव में बैठे हैं, लेकिन अब तोहार आदत देख के बैठा हो परे, का करी? बात तो सही है। पीटे, ओका धरा वही में। जाए लागत ले जाए चिउरियो भरे के। ठीक बा? ठीक बा, जा।